परेशान जिन हो, तोहे बरे पनीर बनवाउब, पनीर। हाँ बिटिया, पनीर और परोठा। हमरे हियाँ सुना, सुन ला, हमरे हियाँ ना खाए बदे मर जाबा, ठीक बा, अगर रहबा तो। अबू खनवा लइके, जल्दी से आवा, कहाँ मर गयू? 3 घंटा लगाए हऊ, यहाँ भूख लाग बा। हाँ, ला। बड़ी जल्दी लइके आई गयू। जल्दी लइके आई तब प्रॉब्लम, देर में लइके आई तब प्रॉब्लम। अरे भाई, देर में लइके आवा चले, लेकिन जल्दी से लइके आओ तो एकर मतलब खाना पहले से निकाल के रखे रहू। एमन माछी पड़ जाए, गर्दा पड़ जाए, खाना जुड़ा जाए, खाना बसिया जाए, पहले से निकाल के रखे रहा तू। नाही, एक हम थाली ढाके रहे में कुछ ना भव, एकदम फ्रेश खाना बाटे। आओ बैठा खा, दिमाग शांत कइके। जब जब खाना खाए हम पीढ़ा बैठी था, हमरे तब तब याद आवत है कि हमरे ससुरारी में कुर्सी ना मिली रही। हाँ? अरे तो अब जौन चीज ना मिला ओका भूल जा ना, का बार बार याद करत रहत है? एक बार ना, 100 बार कहा, अपने बाप से कह दे, जौन बियाह में कुर्सी ना दे रहन, अब कुर्सी दे दे। अब कुर्सी का करबा, बियाह के 4 साल होइ गया। 4 साल हो चाहे 5 साल हो, जब खाना खाए बैठब हमें कुर्सी चाही, हम नीचे न बैठब पिढ़ई पे, ठीक बा? ठीक बा, आज खाई लो, फिर हम अपने घरे बात करके कुर्सी मंगवाई दे। हमरे गाँव में जितना लड़कियन के नया नया बियाह भवा ना, कुल चार चार कुर्सी पाए हन, टेबल पाए हन, हर चीज व्यवस्था पाए हन। एक हमहिन नाई पाई और चारों ओर हमार बदनामी होतन, कहतन तू अपने बियाह में कुछ नाई पाया। अरे तू आज के जमाने के लड़कियां ई सब जिन सोचा करा, दहेज दहेज लेब ना बहुत पाप होत है। अरे त दहेजा दहेज ले पाप होत है, गाड़ी ले तब पाप है, अरे गहना ले तब पाप है, ओकरे बाद जौन है पैसा ले तब पाप है, लेकिन कुर्सी उर्सी ले पाप ना है। कुर्सी तू अपने से खरीद सकत है ना। किस कुर्सी तू अपने से खरीद सकत है ना? हाँ? मतलब अपने पैसे से खरीद सकत है। एक काम करा, खाना हटावा हमारे सामने से, खाना ना खाब। खाई ले तो। ना खाब। हाथ जोड़ दे। लइके जा, हमका पीढ़िया देते हैं, खाना भाई हम फेंक देब, लइके जा। हट। हे भगवान, कुर्सी पर इतना रिसियाना है कि कबहू ना पीढ़ा पे ना बैठी, कहीं खाब तो कुर्सी पे खाबै। हमरे नैहर वाले कहाँ पावे इनका कुर्सी दे, का नदी गाड़ू किराऊ एक कुर्सी ना खरीद पावत है। चल दई बाबू फोन करके बताओ। अब हमसे और जुलुम बर्दाश्त नाहीं न, बहुत जुलुम करत आई हमरे ऊपर। कब तक सहब? जब तक सहब न तब तक परेशान करी। मिल जात बा। हेलो। हेलो बाबू। का बिटिया, कैसे रोवत बाटू? बाबू, जौन तार दामाद बाटेन ना। हाँ, का भा दामाद जी के? उनका कुछ नाहीं बाबा, बियाह के 4 साल होइ गए, लेकिन अबे तक कुर्सी कुर्सी करत आई। खाना जब दे जब हमें ताना मरी, कहीं तोरे नैहरे वाले में कुछ दे नाहीं बाटे, खास कर कुर्सी नाहीं दे यहाँ। अरे बिटिया रोवा जिन, का हो ससुर नाती प्रधानमंत्री भैन जौन कुर्सी बैठी? कहा थिन जब तक तोरे नैहरे से कुर्सी नहीं आए तब तक हम बैठ के खाना खाब ना। अच्छा, कुर्सी वाली समस्या है? हाँ बाबू, हमका कुर्सी चाहे। ए बिटिया, तू रोवा जिन, बिल्कुल चिंता न करा, हम कतौ न कतौ से जुगाड़ के लेके आवत बाटी कुर्सी। बाबू, तू आवा, बात कइल देखा, हम सोचे बर्दाश्त कइले, माई बाबू से बताओ, कोनो बात ठीक ना आई, माई बाबू टेंशन में आए जातिन, लेकिन हमें इतना प्रताड़ित करत आई ना, हमें मजबूरी में बतावे के पड़ा। नाही बिटिया, तोहरे ऊपर इच्छो दुख तकलीफ न होए, कौनो दुख तकलीफ हो अगर तुरंत फोन करके बताई देबा करा, हाँ? ठीक है बाबू, तू जल्दी आया। हाँ, हाँ, माँ, बस आते ही, आते ही। मायू के लिए आया, आया साथे। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा। रोवा जिनी। ठीक बा बाबू। अपने बाबू के बताए, बाबू माई आवत आए तब फैसला करी का होए का न होए, कि कुर्सी बारे मरा जात आए कि राहु कुकुराऊ। जा देवी माई, इनकरे किरवा पड़े, किरवा जैसे हमका सतावत आए ना, वैसे इनकरो बहिन छोट के आई ना, जब काल के बड़ी हो जा बियाह करी ना, वैसे माता रानी करे इनहु के बहिन सताई जाए। ए, सुनता हुआ? का भा? बिट्टी फोन करेन, बहुत रोवत ही। अरे, किस रोवत का भा? अरे, दमादवा ससुरवा कुर्सी भी बहुत जिद्दियान बाटे। कुर्सी पर जिद्दियान बा? हाँ। माने कुर्सी चाही? उनका कुर्सी चाही। कहा तन कि बियाहे में कुर्सी नहीं दी, हमें कुर्सी दे। वही मारी बिट्टी फोन लगाए के बहुत रोवत रही है। अरे, अस पगला गया है, दहिजरू नतिया के कुर्सी ना खरीद पावत है, इतने शौक हो तो। अरे, छोड़ा जाए तो चला बाजार से कुर्सी खरीद दे दी है। चला, ठीक है। चला, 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 घर पैसे वैसे दे देवा। चला। ए, चला, दमाद जी बहुत जिद्दियान रहने कुर्सी पे। चार कुर्सी ले चलते इनके मुँहे मारब ससुर की नाती के। बड़का प्रधानमंत्री, डीएम, कलेक्टर भरे, बिना कुर्सी के खाना न खाई हो। सुना पहिले। हाँ। आज कुर्सी मांगत हन, बिहान कहीं खटिया दइ दे, बेड दइ दे, पलंग दइ दे, ई वाला टूट गया तो वैसे जिंदगी भर उनका देते ही रहबा। अरे पगलान बाटू का, ललचहा दामाद थोड़ी है सार। ई की और कुर्सी मांगे, कुर्सी न देबै, और दूसर कुछ मंगही ने, कुछ न देबै, पुलिस बोला के एफआईआर कर देबै उनके खिलाफ, दहेज प्रथा केस चपवा देबै। अगर ललचहा ना होते ना, तो आज मांगे ना होते ना, कुर्सी बदे नहीं पूरा जात रहन है। आ तो कत हम कहत रहे, दैत कुर्सी भी हमें, कहू रहा है, कमान जरूरत बाटे कुर्सी के, बेटा देत बाटे, बेटा बैठ लें आराम से। बेटा बैठ लें, उ तो सभई सोचत है, जौन बच जाए, तौन बच जाए, लेकिन उनकरे पता नाहीं का चलत, कुर्सी बदे नहीं पूरा जात। हाँ। हम्मे लागत उनके भूत प्रेत पकड़ ले रहे हो, कुर्सी हवा, तबे कुर्सी कुर्सी मांगत है। अरे भूत नाहीं कुछ, ओकर माई चढ़ाए बढ़ाए होए, ओकर महतरिये कम थोड़ी न बाटे, बहुत डाइन बाटे। डाइन बा ही ना, तो हम चार कुर्सी ले चलती, चार ठे जने सब बैठे पूरा परिवार। चल। चला ठीक बाटे। बिटिया हो, ए बिटिया। अरे कुर्सिया नीचवा धई दे, तो बैठो करा। बिट्टी आवा जल्दी। सहूर नाहीं हो तो बुढ़ाई गए हैं। माई बाबू आई गया। हाँ, हाँ। हाँ बिट्टी आई गए, और साथे साथे कुर्सियों लेके आई बाटी। और बिट्टी तू कह रहे हो एक कुर्सी लेके आई ना, चार कुर्सी लेके आई, चार कुर्सी। और एक कुर्सी के दाम ना 2-2 हजार है, 2-2 हजार। बाबू, इतना महंगा कुर्सी के कहे रहन तो का ले आई बरे? अरे बिटिया, का करी, तू रोवत रहो, दमाद जी जिद्दिया रहन कुर्सी भी, ई नाते लेहे आए पूरे चार ठे। दमाद जी जैसे कहीं का वैसे करबा, दमाद जी कहीं अपन घर दे दे, का घर दे दे, हम करे कहे। इतना महंगा काहे लेहे हैं? एह पे चाहे उनकर माई बैठे, चाहे बहिन बैठे, चाहे अपना बैठे, लेकिन ई कुर्सी टूटे ना। पहिले सुना, तोसी मोट हमरे घर में केहू बटबो ना करे, और ज्यादा महंगा कुर्सी लाई ना याद गया, जौन कुर्सी लाई है, पहुंचा दिया ना, जा घरे निकरा। ए, ऐसे कैसे बोल, तुम्हार माई बाबू हैं? जानते तोर माई बाबू हैं, जाबा। कहो बिटिया, तू कैसे रहा तू? तहार ननदिया लड़ाकू विमान, लड़ाकू विमान। बहुत चाचड़िन यहाँ कुकुर यहाँ है। एका बराबर पीटे रहा करा। कूटी मौको ही नाहीं मिलत। हाँ, हाँ। का कहू? तोहे कुछ नाहीं कहत है। ए बिट्टी, ए दमाद जी कहाँ गन? दमाद जी, ए दमाद जी। बाबू, दमाद जी घरे में नाहीं बाटे, रिसियाई के बाहरे गहन। एक काम करा, तू सब बैठा, हम उनका बुला के लेके आवत ही। ए, ठीक। बैठावत हो, जा घरे का, 2-4 महीने रह। ए भाई, एक थप्पड़ मार दे, मार माई बाबू ने कुर्सी दई दे बाटन, अब बोले के हिम्मत ना करो। अरे हे, हे, हमरे घरे अभी तक बाटू। हे, हे, करबन, एक चाटा मारी दे। ना, तू का करबू, का करबू? जही ना दुल्हा घरे ना खुदे पता चल जाए कैसे सासुर हो। हे, पहले चपैया शांत रह, समझी तई, और का कर रोकत हो? चपैया तोर माई होए, समझे, हमरे माथा चपैया दतैया जिन कह कुकुरिया। हे, देख पहले उनकर सहगल देख और सूरत देख। हाँ, तोर बड़ी नीक बा। बड़ी नीक, अपने दूसरा देखत बोले के सहूर नाहीं ने। जैसे कुकुर की रही। बिटिया पढ़त लिखत हो बस कां, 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 कां लड़बे कुछ नहीं। पढ़त होत ना तो ऐसे बोलत, पहले तू सोच ले। महतारी बाप कौन सहूर सिखे नाहीं बेटेन। ए कल्लू, ए ज्यादा जिन बोले तार बिटियो जा। ढेर के जिन बोलू, कल्लू तोर माई बाप है। ए, माई गोर यही। हाँ, ओकर छोड़ा। बिटिया देख ले कितना गोर बा, ओकरे लतवा धोनवा ना। अरे, तू खुद ही ना आई हो। तू लड़ा जिन, लड़ा जिन। हे बेटी, तू दमाद जी के लिए क्यों बता दे? हमका ऐसा लागत है ना, ई दूसरे बाप के लड़की है, काहे कि करिया बाटे। हाँ, कहीं होबे, जाके अपने पहले माई से पूछ ले। बाटली भरे का और दिमाग इतना लंबा लंबा चला बाटे। हाँ। करिया साँड़े से मुँह ले हैं। तू हियाँ आइके कब से रिसियाइ के बैठा बाटे घामे में, चल के दुइ कवर खाए न लेते का? खाना फाना ना खाब, हट चल जा हमरे सामने से, नहीं मार देब ना, तोहार मुँह फाट जाए। काव करे मार देबा, नहीं काव करे मार देबा? हमार माई बाबू आई बाटे हमार नैहर से तोहरे घरे, समझा? कुर्सी लइके आई हैं। कुर्सी लेके आई है? हाँ, कुर्सी लइके आई, जौन कुर्सी पर तू मरा जात रहा ना, हमें प्रताड़ित करत रहा, परेशान करत रहा, खाना नाहीं खात रहा, हाँ? अब कुर्सी आइ गई है, चला ग्रहण करा स्थान आपन। तोका ये इतना दिन से हम कहत रहे कुर्सी मंगाए, कुर्सी मंगाए दे, अगर तू कुर्सी मंगाए होतू, हम तोका का करे मारित, काहे लड़ाई झगड़ा करित? हमार बाबू कर्जा ऋण कर्जा काट के लइके आए होए कुर्सी, तो तोहरे रचको दिमाग बा कि नाहीं बा? मनई आपन फूल जैसन बिटिया दइ देस, उ तोहरे लिए कम नाहीं रहन। हमका कुर्सी चाहे, कुर्सी बैठ खाना खाब, फूल जैस बिटिया देहन त का तोहरे ऊपर हम बैठ खानवा खाब? हमरे ऊपर बैठ के ना खाबा, खानवा हम बना के देते तबे ना खाता, हाँ? हाँ, तो बैठे के लिए कुर्सी टेबल चाही कि ना चाही? कुर्सी टेबल चाहे, पीढ़े बैठ के ना खा सकता। पहिले के जमाना में मनई बोरा बिछाए के खात रहन खाना। अरे, तो हम चली भूमि बैठ खाई। हाँ, तो नहीं खा लेबा त का मर जाबा? चला, अब तो कम से कम खुश हो जा, दिल तोहार गदगद हो जाए, हमार माई बाबू कुर्सी लइके आई हैं। फूल जैस बिटिया दे देहन, तोरे पर हम आज से ना बैठ खाना खाब। हमरे ऊपर का करे बैठ के खाबा, अपने माई बहन के ऊपर बैठ के खाते ना का कुकुरऊ हो, समझे? अब तोहार हम एक ना सुनब, एक बात ना मानब। चला, चला घर। हाँ, चला। चला आवा। चला। फूल जैस बिटिया बाटी ने। बुढ़ऊ जाए नहीं पाता, घूरे से बैठा, अगर कुकुरो होते हैं तो जगह ना दुरदुरा दुरदुरा दूसरे दुआरे चला जाते हैं। ए, चाचड़िंग ना चाय चाय कर दो अटू, एका ना है कि मनई उतना दूर से आई है, लइके पानी दाना दे दे। हाँ, पानी। नहीं दादा रे दे, रखे है? नाहीं रखे हो? रखे है ने बुढ़ऊ ने कमाई के। तो इतना बड़ा घर के थे देखे भी बाटे? नदी गाड़ी जैसे कुर्सी के लेके आओ, 1 किलो मिठाई ले आई होता। तो तोरे ही कुछ नाहीं खाए बचा, दुआरे दुआरे भीख मांगा पाई जाबू। हाँ, भीख मांगा पाई जाबू। आई गया दामाद जी। हाँ, आइ गया। कुर्सी वैसे बहुत ज्यादा निक ना आइ बे, लेकिन तबो ठीक है, काम चल जाए, जानते हैं। लेकिन अगर लोकल कंपनी की कुर्सी, कुर्सी अगर टूटे, तो हमका फिर से लाके देबा। हाँ। अरे यार, दामाद जी, केस गुस्सात बाटा? हम तो सोचे कुर्सी लेके आवत, तू खुश होबा, लेकिन तू गुस्सात यहाँ। हम गुस्सात ना, ये तोहार तो सहूर बा। जब से बियाह बा, तब से कुर्सी मांगत ही, आज वो लेके आया, तो काम देख खुश हो जाब। अच्छा बताओ, कुर्सी लेके आया, टेबल कहाँ बा? Table, table. Table ना लेके आए। टेबल ना लेके आए, का खनवा भुइयां खाब? बिट्टी कह रहे केवल कुर्सी भी रोवत हा तू। बाबू, तू जनबा ना, रस्सी जल जाए, लेकिन ओकर ऐंठन ना जात ना, वही हाल तू बतावा, तू बतावा, हम खनवा जवन आई, भुइयां धई खा, भुइयां। अरे दामाद जी, समझत नहीं बेटा, चार कुर्सी लेके आई, एक खर बैठे, एक खर धई खाया। मान ला, हमार नात बात रिश्तेदार आ गए चार ठे, सबके बैठ जाए कुर्सी पे, तब कहाँ रखब? हाँ, तो का हमार बाबू जो ना ठीका लेन पूरे गाँव के? अरे भाई, जो कुर्सी देत हू, टेबल देत है। टेबल नहीं बाटे, समझे? ज्यादा माई जिन बना, बता देते हैं। दामाद जी, गुस्सा जिन, अगली बेर ना टेबल पहुँचवा दे। चला ठीक भैया, हम गुस्सा तो नहीं, एक काम करे, तुसे जानता है, अब जा घरे निकल। कहाँ? उठे। हाँ? अरे कहाँ जाई? बाबू माई एक काम करा, आज रात जो बढ़िया बढ़िया बनाई दे, कुछ खाई ले जा, तब काल जाया। हाँ, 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 बिटिया, हाँ, हाँ। अरे का रखे हुए आइटम रखे हो चपवाबू? घरे में का हुआ? देखत ना यह माई के? काहे, काहे घरे में सब उछुन्नी होई, ये कुछ ना आई बाटे? अब वहाँ जाबू, 5000 के बिल बनाबू, दुकाने पर से उधार सामान लेके आबू। तू परेशान जिन हो, तो मेरा पनीर बनवाओ, पनीर। हाँ बिटिया, पनीर और परोठा। हमरे ये सुना, सुन ला, हमरे यहाँ ना खाए भी तो मर जाबा, ठीक बा, अगर रहबा तो। हाँ, जा, चला जा, समझ। और कुर्सिया, ई हमरे भी तो लाई है ना। हाँ। तू सबका बैठा, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हाँ, बैठे तो, बैठे, बैठे, बैठे। वहीं खड़ा हो एक ओरी। अरे यार, कैसन बेइज्जती कर। कुर्सी हमारा है तो हम अपने लिए मंगवाए है तो। जानता है दामाद जी, हाँ। कुर्सी की पूरा 16 साल की गारंटी है। तू सब राजू बैठ के मारा, हमार कुर्सी पुरान कर दिया, यहीं पे पात पूत दे हो बा, है ना? छी, हथवा के पोछा था। साफ कर दिए। हाँ। बाबू, हाँ। एक काम करा। का? अगर ये सब तोहे ना रोके चाहता है ना, चलो तोके घरे तक पहुँचाई आई। का हे माई, ज्यादा जिन बना समझू, घर खानो नो के बनाए? बाबू माई तोहार चला जाइए, ठीक बा? तू चला घरे खाना बनवा। पर रस्ता में सियार काट लेता हूँ। चला बिट्टी, तू छोड़ दे, चला। ए, ये सब लड़कियां ना लागन, ठीक बा? कैसे आयन तब ना सियार काटेस? एक ही मनई आ रहन छोड़े गाँव के। ज्यादा मालकिन जिन बना, तू चला अंदर, यहाँ चला तू। हे बिट्टी, हे हियाँ बता। हाँ। तू परेशान जिन होवा, हम सुबह चला जाब आराम से। कहा था जौन है चुड़ैलिया ना, एक दिन चूल्हो में कहीं झोंक न देत। एका सोचा था खड़े मट्टी तेल डाल फूंक दे। हाँ, बहुत। ये देखा, ए, हमार कान ना इतना बड़ा बाटे, हम कुल सुनत हई जौन कहू। चुप रहा, चुप रहा। सुनत हूँ, सही कहा था हमसे जौन कहा था, ये देखा, ए, चपैयो, ज्यादा जिन बोला कर, समझो तोर दुआर ना आई चला, एन्हन के दुआरे ना कुकुरा मुतै नहीं आई, मनई बातें छोड़ा। बिटिया हो, हम जात बाटी हैं। ठीक बा बाबू, बहुत बड़ा एहसान अपने बिटिया के ऊपर करे आई, एहसान तोहार कब्बो न भूलब हम। बहुत बड़ी गलती होइ गई, जवानी सरवा ललचाहा दामाद मिल गया। ऐसे लागत का बोल जात है, तोहार बाबू माई मर गए ने रोत हूँ। तोहर माई बाबू मर जाए रे। देखा तो भैया। बिटिया। ललचाहा ना भैया, ललचाहा ना हो, हम ठीक है। आजकल के सिस्टम है, जितना शादी हमरे गाँव में होत बा ना, सब पावत हैं जौन है, बेड, अलमारी, कुर्सी, टेबल, ठीक बा। हम कुर्सी नाहीं पाए, हमरे गाँव वाले कहते हैं, "सरऊ, तू ऐसन जगह शादी कर ली है, तो ओका कुर्सी तक ना मिली।" हमार बदनामी होत है। ए, ताई बेड, अलमारी और साइकिल नाहीं पाए रहे। कुल पाए रहे, लेकिन कुर्सी टेबल नाहीं पाए रहे। अब पाई गए ना, खुश रहो। अबे ना खुश है हम, हाँ। खुश ना है। अबे कुर्सी जो ना मिली, अबे टेबल ना मिले बा। बाबू, तू जा, जा ना। ए, चुप रह, चुप। जब टेबल देवा तब खुश होब, नहीं तो ना। ठीक, हमसे पहुँचा देब टेबल। हाँ। बिट्टी, अगली नहीं पहुँचा देबा। टेबल ओबल अब कुछ नहीं आए, हम जौन कहब तू करबा। इन्हन के जितना चीज देबा, इन्हन उतना मांग करत रही, इन्हन के लालच बढ़त चली जाए। एसी अच्छा कुर्सी देहे, कुर्सी रहे, टेबल ना आए। ए बिट्टी, देखत आई, एक बहिन बना, जब भी यही तब पता चले कितना देत है। जब अपने भतार किए ना, ऐसे तोरो भतार कहे कि हमें कुर्सी ना, हमें सोफा सेट चाहिए। आज जा तो निकल अपने बाबू के संग निकल। हमसे जात बाटी, आराम से रहू, जा। अरे तो जाबा बुढ़ऊ का, तोका छोड़े के पड़े का? नहीं, हम चला जाबे, तेरे रहत जाने। हाँ, जा। जा माई बाबू, जा। ए, ए, जौन बड़ी बड़ी बोलता हूँ ना, अपने बहनी के बियाह में ना कुर्सी जौन है ना, 20 ठे दे, 20 कुर्सी। चला, उ तो हम देखब ना, 20 ठे देथा, 25 ठे देथा। जा, सुन ले हमार बात। हाँ। जौने तरह हमरे माई बाप के तू अपमान करे बाटे ना, उही तरह अगर तोहार अपमान ना भवा, तो हमहू आपन नाम बदल देब, समझे? नाम साम बाद में बदलू, जा पहले लेके आओ खाना, कुर्सी मिल गई, अभी बैठ खाना खाब। बड़का महाराज भा हन हुआ, मजिस्ट्रेट, चार कुर्सी पे लगाए चपही खाना। पहले सुना हमरो बात, ई बड़ा निक तहार नामो नहीं समझो। हाँ, तोहार नाम बा निक, इनका हम कहते ना समझाए जा, तू बोले वाले हो तो जौन बोला, ये बोली ना, हम इनका जबनिया से निकाल लेब। फालतू बकवास जिन कर, जा खाना लेके आवा। हम चूड़ी ना पहने समझू। पहिनबे करबू, तू तो छागल पहिनबू ना सोने के। अरे भाई जाबू। हाँ, जात ही ना, बहुत खाई बरात कोन्हा लइके आवत ही रहा। तोहे का बताई बूढ़ा, दमदवा सरवा इतना दोगला निकर के, ओकरे दुआरे गए, न पानी पूछे न दाना, सार कुछ गोसाई जात बाटे। ओइसे बटबै किहे उ, ललचहा हवै, ललचहा। ओका सरवा के हम सोचे कुर्सी देखे खुश हो जाए, अब कुर्सी देखे के बाद कहत बाटे, "हमें टेबल लाओ के सब खाबै यहाँ।" हम तोहसे काव कहत रहे, हम तोहसे पहिले न कहत रहे ना, अबे कुर्सी देता है भियान, खटिया मांगे, फिर बेड मांगे, ऐसे देता जिंदगी बीते। हम थोड़ी जानते ही सरवा ललचहा दमाद है। ललचहा दमाद है, ओकरे ना मने में पाप बस गयो, पाप। अब पाप बस गयो। और सरवा कहत बाटे कुर्सी दे दिए ना, अब जा, जा अपने अपने घरे निकरा, अपने अपने घरे निकरा, हमरे कुछ ना खाए पिए के। ऊपर से ना कुछ खियाएन, ना पियाएन, चार ठे बात बोलेन। और एक बात कही, जौन हउ ओकर बीता भरक बहिनिया रही, उ ओका त यही मना करे ना, लागी चप्पल लग लतियावई। का बताई बूढ़ा, रिश्तेदार निकल गइन, ना एक्के कंटा पर मारे ना ओलर जातिन। ओकरे ना बोले के सहूर रहा, ना डोले के सहूर रहा, खाली का कंकनी एक ना के, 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 के करत रही है। अरे जब पढ़े लिखे रहे, रहे बुद्धि, वही काम काम लड़त रहीन। ओइसे ओनही से भोगही। भियान जब बियाह शादी करही ने, तो जइही ससुरे ना, जब ऊपर परे ना, खुदे समझ में आए कि कैसे सास ससुर होतन, कैसे घर दुआर होत तो है। जौने दिन बियाह के जइही ने, वही दिन मनसेधू के खदेर दे घरे से। सही कहत बाटा, ठेकान ना लागे। अब चला कैसे न कैसे कही के टेबले जुगाड़ करे पड़े, तबे दमाद जी खुश होइही। हे देखा, टेबल ओबल अब जिन दा, उन्हन ऐसे नाटक लगाए रही, मांगत रही हैं, हमार बात माना तब कुछ जिन दा। अरे तो मान ले भियान बिटिया के मारे पीटे ले आए, फिर बिटिया रोए, तो हम कहाँ से करवा, कैसे करब? ऐसे कैसे मारी ही पीटी, केथे बदे हम तू बाटी? का देहन बड़कई बा, बहुत ओकरे आगे ना बहुत कुछ काम बाटे जौन हमसे कह सकी। अरे ते हम तू का आए घरा देखत बाटी? अरे बिटिया हमार बताए फोने में ना, पुलिस दरोगा बोला के लई आई जाए। चला ठीक है। ना? हाँ।